भिखारी? अरे भैया, इहे सोचत है, ठंडवा पीते बोतलवा ले जाए। लागत घरम केहू अहा नहीं, कबाड़ बहुत देखाता है। चली बिन लेई। अब का बताई, चली देखी त बताई। अरे भैया, आज त माल मिला है। आज लड़किया बच्चा के पेटे म अन्न जाए, हमका लागत है। अरे बटोर ले भैया, अरे भैया, बटोरे दे भैया। अरे ओ मैडम जी, अरे हे मैडम, तनिक कपड़वा देख के पैसा, हमरो कपड़वा गंदा होइ जाए। कबाड़ी ज्यादा प्रधानमंत्री बने के कोशिश जिन कर। प्रधानमंत्री तोहरे जैसे ते 36 खरीद लेबै, ऐसन समझे आ भंगारी कबाड़ी का? नाई सुने है, एक कबाड़ी बहुत रुपये वाला। हाँ, तो तोहरे जैसे 36 खरीद ले, समझू? नोट एक गड्डी लेके चली थे, समझ गयो कि नहीं? देखत ही है ना? तब वो कबाड़ बिनता। धंधा या बिजनेस है, का समझू? तो 36 ना आगे पीछे घुमाई थे। आज से कबाड़ फेंकू ना, तो ध्यान से फेंकू, अपनो कपड़ा गंदा होत है। अवती गाड़ी यहाँ से चले जाया जान तो 36 खरीदे आया, यहाँ ने 36 वाला हम भागा यहाँ से। 36 आया खरीदे। पता नहीं कौने मेहरारू के पाला पड़ गया, पूरा धंधा खराब होइ गया, पूरे मगज के ऐसी के तैसी होइ गया, का बताई हम, कुछ नहीं समझ। अरे भैया, अरे यार भैया, हियाँ दा ढेर कबाड़ मिले, चले दे आज हियाँ कबाड़ बिनी। हाँ यार। मुकेश भाई, आज सुबह से यार दौड़ते दौड़ते परेशान हो गए यार। चलो फिर ठंडा ले आए हैं, यही पियो, अभी दिमाग एकदम ठंडा हो जाएगा। ये बात है। हाँ, एकदम क्लियर, एकदम खत्म हो जाएगा। अच्छा। हाँ। क्या देख रहा बे भिखारी? अरे भैया, इहे सोचत है, ठंडवा पीते बोतलवा ले जाए। अरे यार भाई, भिखारी नहीं है ये, कबाड़ी वाला है। अरे यार, ये ठंडे मैं नहीं पीऊंगा, देखते। आप पियो ना। अरे साला बोतल के पीछे परेशान है ये। हाँ, तो खाली करके दे दे यार। अरे साहेब, तनी जल्दी पीते, खाली करते जाए। अरे, आराम से पीऊंगा साले, पैसा लगा है इसमें की। अरे साहेब, हमार बिटिया बेटवा पल जइहें साहेब। इसी बोतल से? हाँ साहेब। अरे यार मुकेश भाई, कौन समझाए? पता नहीं कहाँ कहाँ के कबाड़ी आ जाते हैं यार। अरे। जब बैठ के पीने बैठो तो कबाड़ी भी पहुंच जाते हैं इसी बीच में यार। सोचे पैसा लगा है, आराम से पिएंगे, 2-4 घंटे में एक बोतल खत्म करेंगे। अब अरे साहेब, पीते। क्या करें? दुनिया के नौटंकी बकचोदी करे बिगैर। पी लो, एक खाली करके दे दो, क्या करें अब? अरे मुकेश भाई, इसे पकड़े रखो, नहीं तो ये भाग जाएगा लेके। हाँ, पता नहीं ये भी रख ले उसी कबाड़ के अंदर। जल्दी तो नहीं हो पाएगा, काफी ठंडा है यार। हाँ, हाँ, सही बात है, ठंडा है। अरे जल्दी हुर लेते हैं। अरे बैठे रहो यार, तुम तो यार बोतल के पीछे परेशान हो। अरे साहेब, पी ले, जल्दी पी ले। भाई कबाड़ी वाला यार, पता नहीं कहाँ से कबाड़ी वाला आ गया यार। ये बोतल देखा ना, इसलिए चला आया। मैं तो साहेब, सोचा एका धइले। अरे ये तो हमारा गिलास भी रख रहा है यार। अरे जाने दो यार, वो लेके जा तू। अरे नहीं साहेब, इहो लेबै। अरे यार मुकेश भाई। क्या करोगे यार, कबाड़ी वाला यार परेशान कर रहा है यार। ये तो यार नाक में उंगली कर दिया है यार। दे दो, दे दो, ले जाओ। ले जाओ कबाड़। ले अरे जाओ। वो खाली करा साहेब। अबे यार, उसमें पैसा लगा है, 1 घंटे बाद खाली होगा। अरे साहेब, लड़किया बच्चा पल जइहें साहेब। अरे यार, कहीं तू दूसरी जगह देख लेना। अरे साहेब, खाली करता तो है, का ले, ले जा। चल। नहीं साहेब, ठंडवा ना चाही, बोतलवा खाली। तो ठंडा अभी एक खाली नहीं होगा, अभी पिए हैं, कुछ देर बाद पिएंगे। अरे साहेब, पी लेते हैं। अरे और कहीं आगे भी देख सकता है, कबाड़ बहुत हो यार। अरे पी लेते हैं यार, तू का आगे कबाड़ पीछे कबाड़ करता है। कबाड़ी आदमी है यार। अरे मुकेश भाई, पूरा बोतल दे दे यार, मैं परेशान हूँ। तो हम नहीं देंगे। ले, ले जा, ले जा। अरे नाही साहेब, एमे तो पैसवा लगा है। हाँ, ले जा, ले जा, कोई बात अरे ले जा तू। अरे नाही साहेब, पी ले। बच्चों को दे देना। अरे नाही साहेब, पिए। अरे यार, ये तो उंगली कर दिया यार। क्या करूँगा? मैं तो नहीं पीऊंगा, रख के रहो। अब बाद में ले आना, 1 घंटे बाद आना, जा। अरे साहेब, पी लेते हैं। अरे यार, मुझे प्यास नहीं लगी है तो क्या करूँ? अरे हमार लड़का बच्चा पल जइहैं। हाँ तो ले जाओ, ले उसको दे देना ना। अरे पी लेते हैं। नहीं पियूंगा मैं, अभी नहीं पियूंगा, ले जाओ। अच्छा लावा, जा। ले जा, ले जा। हाँ, जा। हाँ, ले जाओ। हाँ, अच्छा। जुग जुग जिया भैया। अरे भैया। अरे यार, देख रहा है यार। पता नहीं कहाँ कहाँ से कबाड़ी आ जाते हैं यार यहाँ पे। अरे क्या बताएं, पूरा मूड खराब कर दिया यार। सारा मगज का टेंशन ही दूर हो गया। क्या दूर हुआ, टेंशन तो और हो गया यार, नींद नहीं आएगी रात में। तुम्हें टेंशन हो गया? अरे यार, पूरा मूड का एकदम सत्यानाश कर दिया, बोल रहे हो। चलो ठीक है, क्या बताओ फिर अब। चलो छोड़ो, हटाओ, मैं तो जा रहा हूँ घर। हाँ चलो, हम भी चलते हैं, क्या करें।